जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके बीता 24 घंटा के प्रमुख खबरन के साथ। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से बा। हरियाणा सरकार सरकारी कर्मचारियन के महंगाई भत्ता 38% से बढ़ाए के 42% तक करे के आदेश जारी किहे बा। सूचना और जनसंपर्क विभाग के मुताबिक महंगाई भत्ता में बढ़ोतरी 1 जनवरी 2023 से प्रभावी मानी जाए। बकौल विभाग, कर्मचारियन के अप्रैल के वेतन में बढ़ा हुआ भत्ता मिले, जबकि यह वर्ष जनवरी से 2023 तक के एरियर के भुगतान मई 2023 में होए। रक्षा मंत्री राजनाथ सिंह जम्मू कश्मीर के पुंछ में गुरुवार के सेना के एक ट्रक में आग लगे के कारण पांच जवानन के शहीद होए पे शोक जताया। राजनाथ सिंह कहेन, पुंछ में भई घटना से बहुत दुखी अही। वह आगे कहेन, यह दुखद समय में हमार संवेदना शोक संतप्त परिवारन के साथे बा। श्रम और रोजगार मंत्रालय के अनुसार कर्मचारी भविष्य निधि संगठन फरवरी में 13.96 लाख सदस्य जोड़े बा, जेमे 7.38 लाख सदस्य पहली बार ईपीएफओ के दायरा में आया हा। मंत्रालय के अनुसार फरवरी में 2.87 लाख महिला सदस्यन रजिस्ट्रेशन कराए रही, जौन कुल संख्या करीब 20% है। नए सदस्यन में सबसे ज्यादा 18 से 21 आयु वर्ग के लड़कियां हैं। इलाहाबाद हाई कोर्ट अलग-अलग आदेश जारी कई के उत्तर प्रदेश के विभिन्न जिला न्यायालयन में तैनात 732 जजन के गुरुवार के तबादला कई दिहिस। एहमा 176 अपर जिला और सत्र न्यायाधीश, 38 सीनियर डिवीजन सिविल जज, 518 जूनियर डिवीजन सिविल जज शामिल हैं। इन सब जजन के 28 अप्रैल के दोपहर तक आपन कार्यभार सौंपे के निर्देश दे दिया गवा। दुनिया के सबसे बड़ा और शक्तिशाली रॉकेट स्टारशिप लॉन्चिंग के 4 मिनट बाद विस्फोट कई गए। एमा एका लॉन्च करे वाली स्पेसएक्स कहे कि निर्धारित स्टेज सेपरेशन से पहले अचानक रॉकेट में विस्फोट होइ गए। स्पेसएक्स ट्वीट किहे बा, हमार टीम डेटा के समीक्षा करब जारी रखे, हम अगले परीक्षण दिशा में काम करब। जीएसटी आसूचना महानिदेशालय वित्त वर्ष 2022-23 के दौरान 1.01 लाख करोड़ के कर चोरी के पता लगाए बा। एक अधिकारी बतायस कि वित्त वर्ष 2021-22 में डीजीजीआई 54,000 करोड़ के कर चोरी के पता लगाए रही। अधिकारी के अनुसार वित्त वर्ष 2022-23 के दौरान जीएसटी चोरी करीब 14,000 केस दर्ज भा रहा। आईपीएल 2023 में गुरुवार के रॉयल चैलेंजर्स बंगलोर पंजाब किंग्स के 24 रन से हराए देहस। यह मैच में आरसीबी कप्तानी विराट कोहली किहेन और टॉस हार के उनका टीम पहले बल्लेबाजी करते हुए 4 विकेट के नुकसान पर 174 रन के टोटल बनाए रही। यह जीत के साथ आरसीबी अंक तालिका में 5वें नंबर तक आ चुकी बा। आज के अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से रहा। अपन अपनन के बेहद ख्याल रखें। अगर हमार पढ़ी ई न्यूज़ आपके अच्छी लाग हो तो एका अपने इष्ट मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।